का हो भौजी, का बनावत हऊ? अरे देवर, इहे कॉफी बनावे जात रहे तोहे बिदा। बनाई ले, पियाई दे हमहू के, भैया के पियाई दे। हाँ, भैया तोहर कॉफी नाहीं पीते, उनका कॉफी से एलर्जी बा। काहे? कहत रहे देवर, हाँ। खाना का खाबा बतावा, बनाई देई। तो जौन बनाई देबू, तोरे हथवा से बड़ा नगर लागत है खाए में। ये यार तू देखा, हमेशा हमार तारीफ करत रहत है देवर, जौन बनवत हू अच्छा बनवत हू। और हाँ, जौन हम बनाई थे तू बड़े आराम से खाऊ लेत है, बड़े प्यार से। एके हमार पति बाटे, तोहरे भैया इतना नाटक, न कोहड़ा, न भिंडी, न नेनुआ, न पालकी, मनई बनवई त का बनवई बतावा? बड़ा नौटंकीबाज हन का? देखता नाई ही रोज कचर कचर कर रहत हन। इतनी नगद हमार भौजाई बाटे, ओकरे हाथे जौन बनावे तौने खा ले चाहे। तू समझत हो, नाई समझते न ये चीजिया। कहत रहे सब्जी उब्जी नाई ने, बजारे जाता लेहे आउता। जात है लेहे आई थे, का का लियावे बा कुछ? हरियर धनिया उनिया लेहे आया और कोहड़ा लेहे आया, तोहे नकदावा पसंद बने देवर। हाँ। तो सोचत रहे आज नकदावा बनाई देई। चला ठीक बा, जाते हम लेहे आवत है। हाँ, त एक काम करे जात है, तू समझ न पउबा कैसन नकदावा में, जैसे नरम नरम कोहड़ा डाल जात है, जाबा तू रूढ़ रूढ़ लेहे आउबा। एक काम करे ना, गाड़ी निकाला, मऊ चली। चलो, तुम साथे चलो ही हो का? हाँ, आवा चली, हम थोड़ा सामान लेके रहा। दूधवा देखा बा है ने? नहीं, दूधवा हम बंद कर दे है ना। बंद कर के आवा। चला, गाड़ी निकाल आवत है, चली देवर के संगे मस्त से घूमी आई। एक तो मनसेधु, जवन मनसेधु पाई गई है, एकदम बोरिंग की का बताई। देवर ना रहे तो जिंदगी बेकार बा समझा। ए इतना घुमावत हैं, टहरावत हैं, माने के पड़े इनकरे जिंदगी में जे आए, सोचा कितना खुश रहे, कितना अच्छा है ना, ओपन माइंडेड। देखे हमार बुढ़वा गंवार चूतिया। अरे देवर, पानी पूरी तो खिया, बहुत मजा, और आइसक्रीम ही है, चॉकलेट फ्लेवर। बताओ भौजी। कहाँ गऊ हो मलकिन? ए मलकिन। हाँ। यहाँ बता। अच्छा रुका, देवर आवत है, तोरे भैया बुलावत हन। हाँ का भा? ये कपड़ा जात रहे देवर के धोवे बिदा। तोहई कपड़ा धोवे बिना बाटू देवर का, अपने हाथे ना धोई पउतन ससुर? अबे वो लड़कियां हन, ऐसे धोई लेही का, जानता है, बेचारा हमेशा परेशान रहत कामे धंधा से। आज गए रहे मार्केट तो कन्नी के वन ऐसे बगले से गाड़ी ऐसे लेके चला गए, छप्प से उनका पूरा पैंट खराब हो गया। जाते ही पूरा शर्ट पैंट उनकर मस्त से धोवई, लागत चला। संझक जइही कतऊ। अच्छा। अब एक दरे जाए कान ना खलियानन का? कतऊ जइही काम बन का। चला ठीक बाटे, हम ई सोचत रहे कि चल के उनकर देख के लड़की बढ़िया बियाह कइ दे एक है। का कहा? अरे अब उमर समय होई गई बाटे, अब न बियाह त कब बियाह? अब आखिर कपड़ा लत्ता तू धोवत हऊ, आए उनकर मेहरारू धोए। त का भा धोई देत ही, भौजाई होई के इतनो न कई देब त का भा, पागल है का? बक, अबहीं शादी विवाह करबा? अबे वो लड़के ही हन, अबे उनका समझदारी ना, अबे मेहरारू संगे कैसे रह जात है। त कोरा में लइके खिलैबू अबे तू ओनाए, तब जाए समझही, दूध पियावा करा। तब अबे साल 2 साल रुकी जा, ओकरे बाद। साल न रुकब, यही लागे यही ठंडी में उनका बियाह करके निपटाओ की। अरे सैया, अबे जाए दे का, अबे बियाह गौन करबा? अबे हमरे सबके शादी के देखता 2-3 साल भवा, तब से ओनहु के शादी, इतना खर्चा बर्चा, तोहरे ऊपर प्रेशर आई जाए। हमरे ऊपर प्रेशर रहे, अबे हमरे ऊपर प्रेशर बा। जब बियाहवा कइ देब ना, दुई पैसा कमाए के लियाही, तब मेहररुआ खियाही, नहीं त कहाँ से पाई? अरे देखा बे, पैसा कमाए के लियाई तोहका देता है, बाद में मेहरारू आई जाए तो देबो न करिही। अच्छा। अबहीं का जरूरत बा शादी भी? तू टेंशन जिन ले, हम बात कर लेते हैं अगुआ से, उनका बिया जल्दी धराओ। जा कपड़ा धोवा, तब से मेहरारू आए धोए उनकर। त हम बा इतना ही दिक्कत बा का? इहे त दिक्कत बा। अबे पता नहीं कौन जरूरी लग रहा बियाह शादी करावे भी ने। अब बियाह हो जात हमें लेके घूमे, तब तो उनका मेहरारू घूमे उनकरे संग है। तै खाना ले आओ। अरे क्याड़ू चापे ही, अब दे दी चापाई। का रे बच्ची? का भैया? मोबाइले चलइबा ससुर के जाबा ड्यूटी उटी? समय हो जाए भैया, जात है अब्बे। ठीक बाटे, वहाँ जा, हम ही कहत रहे, सोचत है तोहार बियाह कराए देई। जौन तोहर समझ में लागे भैया, उहे कइना बा। अब समझ में का लागे, आज हमार जमत, तोहार जमत बा, तोहू कमात है, हमहू कमात है, सोचत है कहीं ना आई, काली पता चला न जमे त कुल भार तोहरे पर जाए। नहीं, घरे गार्जियन है ना, इन्हें ते कहत रहे कि भाई जौन समझ में आवे, कहीं ना हो। लड़की हम देखे है, खाली जब तू कहबा तब हम बियाह धराए देब। लड़की चाहे जैसन हो भैया, लेकिन भाभी के नाय रहे चाहे। अब तू ससुर भाभिये के लायक रहबा। अरे वो मतलब हमार ना है, जैसे भाभी खाना पीना ठीक ठाक बनावत हिन, देखहु ताकहु हम ठीक ठाक हैं, बोलहु चलहु हम ठीक ठाक हैं, एक नाते कहत रहे भाभी के नाय रहे चाहे। यही बिना तोहार हम बियाह करावत है बच्ची, जाना, परेशान जिन होवा तू। देखत है तू और तोहार भाभी जितना चिपकत जाता है ना, अब उम्र समय होई गई, बोनहुस कहत है, कहत है, "न भाई लड़किया हन", वो तो हम जानत है तू कितना लड़किया है। अरे का भैया, ये कुल कहबा? दिन रात मोबाइल में घुसा रहबा, जाबा ड्यूटी से अइबा लेट नाइट। अब हम ठंडी में बिया धरावे जात हई, बहनिया के फोन कइके बोलाइ लेत हई, छेक छेकउआ होइ जाए, ओकरे बाद बिया तोहार होत रहे। कहीं ना हो तो भैया बड़ा गुस्सान है, तो कहीं ना हो मन छेक छेकउआ होइ जाए ना, तू खुदे सुधरिया बा। रुका, हम बहनिया के फोन करते। जा तू ड्यूटी निकला, तुरंत चला जा। ठीक बाटे। हेलो। हाँ भैया, पालागी। हाँ, खुश रहो बहनी, यही कहत रहे। का भैया? हम छोटके के सोचत हई ना, बिया धराइ देई। तो तै जीजा से बतिया के चली आओ दू चार दिन अभी ना, चल के ओकर छेक छेकउआ कराइ दे। हम अगुआ से बतियान है, लड़की ठीक ठाक बा, हम फोटो सोटो देखे है। ठीक बा भैया। हाँ, इनकर दुनू जने के देखत हई ना, देवर भौजाई के नीयत ठीक नाई लागत बा। संगे का भवा भैया? अरे, अब कुल फोनवे पे थोड़ी बताई देब का भवा। संगे संगे बजारे जाना आना, हमार कपड़ा छिनार गन्हात रहे, लेकिन उनकर धोई बराबर मेंटेन करे रही। हमरे पसंद खाना न बने, लेकिन ओकरे पसंद बराबर बनाई ही। अरे तो धोवे चाहे ना भाभी के तहार कपड़ा। हाँ, तो वही चीज ना, हमार मेहरारू हइन कोकर, वही हम सोचत है बियाह शादी कराई देब, अपन अपने ढंग से रही ही। सही कहा था भैया, कराई दे। तो तै देख बतिया ले, आज चली आओ ना, देखाई दे, देख ताक लिया जाए, ठीक रहे। ठीक भाई, बतिया ले तब आउब। ठीक, बतिया ले तब आउब ना, आउब जरूरी बाटे, हमसे देखा ना जाते इनकर दुनू जने के। ठीक बा, आवत ही। जब देखा तब हंसी मजाक, जब देखा तब हंसी मजाक। आओ फट से। ठीक भाई। के आइ गवा? सब त घरइ में बाटइ। अरे दीदी, तू अचानक? आइ गे, तार फाट गे का? पानी वानी न पूछबू का? अरे दीदी, काहे ना पूछबे? का भे, कौनो बात बा का? कौनो बात बा, ही कुल बताई जाई का खड़े खड़े? ए यार, आवा चला। दीदी। का भाभी? पनिये पीऊ? हाँ, पिए भाभी। हाँ, हम कहत हई, तोहे कहत रहे न दीदी, एक ठे जरूरी बात करे के बाटे है। हाँ, कहा भाभी। अब देखा दीदी, अब देवर लड़के ही हन, तोहार छोट भाई हन न, लड़कियन के बियाह त मने वैसो भी लेट करत है। अब भाई उनकर शादी विवाह करे के का उमर बतावा? अब भाई उनकर साल भर भवा नौकरी लगी है, थोड़ा कमाई ले, सेविंग कर ले, तब बियाह शादी होई। और हमका पता बा दीदी, तू जरूर समझाबू अपने भैया के। सही बात है कि ना? भाई का जरूरत बा बियाह करे के? सही कहा तन भैया, तू मेरे भैया लाए बैठबू का? ई कैसे बोलत हू है? त और का, बियाह शादी हो जा सही रहे। हाँ, त हऊ तो नहीं के, बोलबू तो नहीं के ओरी से। हम त यही सोचत रहे बियाह हो जाते त बढ़िया रहते। बियाह हो जात, करत जो तब बियाह। पूछू अनहु सोनहु के मन बा कि नाई बा? हाँ, त पूछब ना वहाँ जाए के। पूछा। सोचत हूँ तू ही बैठबू का हमारे भैया लाए? अच्छे से बोलू, नहीं त रखिए लगा के जुबनवा खींच लेबै, ज्यादा बोलबू त। देखा भाभी, बियाह शादी हो जाए अच्छा रहे ना, तो का देवरान आई जाए, तो काम ना करे के पड़े। सबके देवरान आई जुड़वाए हैं, हमार बाकी बा। बड़ी आई हऊ, देवरान आई जाए, कवन दिक्कत बा? हम उनकर एको काम नाई कर पाइत का? देवरे के कपड़ा लत्ता में ये नाते धोए के मेंटेन करे रही थे, जौने उनका मेहरारू कमी न महसूस हो। हाँ, देवर के कपड़ा कचार दे तू, भैया के हमरे नाई कचार दे तू। उनकर नाई कचारित का? एक ही कपड़ा एक महीना ले रहत हन, एकदम गन्हवाइन आवत हन, के उनकर धोए? कहत तरन भाभी भैया नाई कचरतन कपड़ा। हाँ, तो तोहार भैया कुल तोहसी बतावत रहत हन, त का करी? वैसे भी देवर के अगर मेहरारू के कमी महसूस होए त हमका बताई ने। देखा भाभी, हमरे भाई के बियाह होई जाए दे, तू हमरे भाई के पीछे जिन पड़ा, समझू कि नाई? हाँ, त कई ना आवत जे, जा कई ले। और का ना होई जाए, बढ़िया रहे, जाथे करवाई ले। करवाई लेब, करवावा जुड़ा। देखू रहे देइत एक्कौ दिन, एतना रगड़ करब कि हाँ, जवन मेहरारू आए चार दिन में ना भाग गई त कहू, रहब त देवरे ले आए रहब। ए भैया, हियाँ आवा। का बा दीदी? एक्कौ पैसे के बुद्धि नाई न, घोड़ा ऐसो ये अपने हाथे कपड़ा धोवा कर, कुल भभिये धोई का? अरे का बा, भाभी धोवत हन, भाभी महतारी समान होतिन, धो दें, कोनो दिक्कत हो जाए का? हाँ, त भैया के नाई धोतिन, भैया के जलन नाई होतई का? अरे हमें का पता भाभी और भैया के मैटर का बाटे। लई जाके चाउमीन वाउमीन खियावत हन, भैया देख के जरत हन। ऐसन बात बा का? और कान तू बियाह शादी कइला, तहार मेहर आए अपन कपड़ा लत्ता धोए। तबे भैया कहत रहन बियाह करबी दे का जल्दी से? और का न, कई ना आवा अपन बियाह। अच्छा, हमें बतौबे ना केहन कुछ। तोहे कुल बताई देही तब करबा का? चल ठीक बा, जा दुनू जने देख ताक का बा। ठीक बा। ए भाभी आओ, भैया भाभी आइ गए। अरे मोरे माई, ई क्या आ गई रू? देखुआरी करावे, बियाह कराई दू देवरे का? हाँ, देखुआरी करावे, रंग करमी कहीं लागे बियाह कइले। तेकर का मतलब हमरे देवरे के तू हरे घरू चाहे जैसी ऐसी बियाह करा देबू? चुप रहो भाभी, काहे रोवत है? चुप रहता देवर। एक दइया अपने भाभी से नाहीं पूछे तू, एक दइया नाहीं भाभी, तऊ चलबे। तू जात त बियाह कैंसिल होइ जात है। घंटा कैंसिल होइ जात है। हम चलती त नाचित ना, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, ऐसे डांस करके नाचित बढ़िया से ना। बड़ा तोरे नचही ना आवत है। हाँ, तो उचित नाहीं समझे, इतना दिन भौजाई भौजाई करत रहा, कहत रहा भाभी महतारी समान होतीन। नहीं, दीदी लियाइ गइन, कहिन चला देखे आई। ऐसे चाहे जैसे एहर आवा देखी, कैसी तू बियहवा करे है, कितनी निक बा, हमसे निक बा देखी। और का ना? या एनही बानर ये से नहीं बियाह करब, इन पतुआन रहा तू। एनही सब कराइन है। तो का भा बियाह होइ गयो, तो देख के जरन होत का? अरे मोरे मैया। भाभी, भाभी। का भाभी, भाभी के है? चल भाभी, आओ, आओ भैया। जायद भाभी, हम आरती उतार देत हइन, जौन तू इनकरे भतारे से बियाहवा कइलू, एक मारी नाई आवत हइन, देख के जरत हइन है। ओ नहीं त हम आरती न उतारब का तहर सही के? भाभी बुलाओ। का भाभी, भाभी का, भाभी पीबा का? उतारत हइन आरतिया। ठीक बा, उतारा तुही तो। आओ भाभी। अरे मोरे माई, भीतर आई गए ने त लइके, और न सबे सोवे चली गईन। अबे न मौरी छूटी न कुछ। अरे मोरे माई, देवर। रुका, हम दरवाजा देख आवत है के बाटे। अरे का बा भाभी? अरे देवर, का करत रहा? कुछ भत नाई, कुछ कहित नाई लिहा। का बा बतावा? अरे बे मौरी ना छूटी बाटे, न मौरी न दौरी, तू मेहरारू लइके भीतर आई गया। तब वहीं तो आरती भी बुलावत रहत ना आऊ। हाँ तो का हुआ, ई बहुत नेक काम कइ दे है का, मेहरारू लइके चला आया? अबे भगवान के पूजा उजा नाई बे, मेहरारू लगे नाई सटक बाटे देवर, ई कुल का माला साला फेंका। अरे। अरे चुप रहता, अरे अरे करे हा, हमार मूड़ फटा जात कन्नी के था बिना, बहुत तेज मूड़ पिरियात आटा, उल्टी होता। भैया नाई हन का? अब जानता है देवर, भैया के संगे तोरे हम गाड़ी पे बैठ के जाइत ना, का तो ढकेल देही उही तब। चली दवाई दे तो हैं हम, दवाई। हाँ, चला। ए, सुनत हो? आय माई रे। हला ही हम भौजी के दवाई, दवाई के आवत है, मरुआ रख ले। चला देवर। आवा। बैठ भाभी आराम से। बैठो। बैठे देवर, तू बैठे। सरका थोड़ा सा और। हाँ। काहे इतना कहरत है? अरे देवर, का बताई? इन्हें दिग्याड़ू का सोवे न जाए देब, त न जाए देब, चाहे जवन कइ लें। कुछ कहा था का? अरे डॉक्टरवा का कहेस बतावा। डॉक्टरवा कहेस कि ज्यादा कुछ ना बा, खाली टेंशन ले हैं बस। हाँ, पता नहीं सरवा के था टेंशन इतना होइ जाता टाई है। जबकि बियाह गवन होइ गए, तहार खुश रहे चाहे देवरान आइ गई बा, तहाँ छिनारी के टेंशन होइ गए। अब देवर का बताई, वही छिनारी के टेंशन ही धरे बाटे आइ गई। कबाब में हड्डी बनई, अब देवर हमें घुमौबो न करी। ए देवर। हाँ, बोला। अच्छा, एक बात पूछी, बताउबा? का बा, बतावा। अब ऐसन त नाई ने तोहार मेहरारू आइ गई बा त हमरे संगे सब्जी उब्जी ले न जाबा? अरे, ऐसन काहे कहत हो भाभी? तू तो माई समान हो हमार, तोरे साथे हम तो जाबे ही करबे। लागत आटे सरवा हमहिन ज्यादा सोचत ही। ठीक बा देवर, एक काम करा, बैठा ही जाना। हाँ। डर लागत, जना लागत केहू आई खाई ले जाए हमका। भैया के भेजी का? भैया तार सोए गए, उनका सवेरे ड्यूटी जाए के बाटे। तू तो शादी बिना 4 दिन के छुट्टी ले है ना, दिन में सोए ली है। चला ठीक बा तब। देवर बैठा रहा ना। ठीक बा। जाया जिन देवर। दीदी के बुलाए दी? नाही दीदी, का परेशान करबा, इहीं आराम कइ लेत ही, तू बैठे रह देवर, जैसे रखावत रहा, केहू आई खाए ले, ले जाए तोहरे भौजी के। घबराहट होत तो पानी लिया एक गिलास। नहीं, ही रे, हम पानी ले लेब। ठीक बा, बैठी रहा। पता लगा पानी ले जाए, वहीं लेके सो जाए तब। नया नया शादी भई बाई मनई के अंदर रहत है, जाई तुरंत ही। सही में बैठे पानी। का मने मन मुनमुनात हो? यही कहत ही कितनी अच्छी बात बा, तू सोचत होबा आज हमार शादी भवा, अउ भौजी कुकुरे समय रोक लेस। अरे ऐसन कोनो बात ना भाभी, तोहार तबीयत खराब बाटे। हाँ, भैया रहबो ना की। तबीयत तो सरवा बहुत है, आज ही छिनारी खराब होई के रहा हमार तबीयत। अपने आप के मारी ना आउब, अपने आप के मारी ना आउब, अपने आप के मारी। ऐसे काहे करत हो? अरे बतावा यार, जान बूझ के अपन तबीयत खराब करत है। हम कह ले, हमार होई जात है, हमार होई जात है तबीयत खराब। ज्यादा घबरा ना हो, अभी आराम ये कर। या देखा, आज तोहार सुहाग रात रही, हम कबाब में हड्डी, हमहिन दुष्ट है, हमहिन। अरे, ऐसा काहे करत हो भाभी? इतना नाटक काफी बा देवर, का और करी? का बा भाभी? आई, हे हरिया है, यही पिया ले। देवर, तनी मुड़वा दबाई दे। अरे यार, वाह, यही अंदर जाते नदीगाड़ू तो ओकर मुड़ दबौतेन। बुलाई देई का, देख ले थोड़ा जरी जाए तो। तू मने मन का मुनमुनात रहा तू कब की, हम ना समझ पावत है। हम कितनी पापी नहीं, हम कितनी संतापी नहीं, कितनी कुकुर है, अपने देवरे के जाए नाई दे सुहाग रात मनावे। इहे तोहार सोचिए ना, तोहार तबीयतवा खराब करत है। हम ओवर थिंकर है ना, ज्यादा सोचित है। चुप रहा, आराम से सो। सोई जाई? हाँ, सोई जा। तू जाबा त ना? नहीं, नहीं। हाँ, हाँ, ठीक बा देवर, सोई जाता। सो आराम से। आ तो हम मलकिनिया फोन करत का, घोई घोई करता। करे दो के, तू सोवा। हाँ, देवर जाए भाड़ में जाए। तोहार तबीयत खराब बा, उ जरूरी बा, सोवा तू। कितना अच्छा है देवर हमार, बतावल है। गया तो ना? नहीं, नहीं भाई। हाँ, ठीक, हम कहीं चला जाबा। अबे तक काहे नाय नींदो आवत हमके। लगत भौजी के तबीयत ज्यादा खराब होइ गवा बा, का यहीं बे लइक वहीं एडमिट होइ गयन। मोबाइलियो यहीं धरे हन, नहीं तो फोन करके पूछ लेती। जाए दो, जोहत रहा, देखा कब आवत हन। भाभी सोई गईन का? जाई तन क्या? देवर। अरे का भाभी? कहाँ जाता है तू? अरे मूते जात रहे, हगाऊ मुताऊ न देबू का तू? चल, हम खड़ी रही कइले। अरे यह कुल कहबू, तू ही सोई रहा आराम से, हम जाते कई के आवत है। हाँ, ठीक बा, जा। कई का आया? हाँ, ठीक बा। कतौ मूतत मूतत चला न जाए, देखत रही। कई भा? बतावा ला, जोहते जोहत सबेर होइ गई, अबे तक आएन नाय। हम कबो नाय सोचे रहे हमार पहली रात ऐसे बीते। हर लड़की के सपना होत है ओकर सुहाग रात यादगार बने, लेकिन हमार का कही। हे रे। आई, आई देवर, माथवा छोड़ देवर। का रे? तै कब उठ के आई आज? सबेर होइ गया, रतिया कैसन उठ चली आए तै? अरे, उ रतिया के हम बीमार होइ गई रहे देवर, उठा। अब एकर सुहाग रात रही, तेके लाइक तै सोई है? अरे, पागल हो गल है, एकर लाइक हम का? अरे, तै पागल है कि हम? तै हमरे लगे सोई रहे त कई बजे उठ के आए और जो तोर तबीयत खराब है, त हमें बतावे के, तै ओके जगा देबे। अरे, तू इतने टाइम 8 बजे ड्यूटी जाता त हम कहे तोहे डिस्टर्ब का करी? देवर के लिए गए पूछे, 1 बजे रात गन, उल्टी दस्त और मूड़ पिरात रहा, त अपन नहीं के लिए आए गए। ओकर सुहाग रात रही ने। त एक दिन यही बिना तो ओकर बियाह कराए है कि तै चपकी रहते, अब ओकर जीव ना छोड़त है। अरे, त एक दिन अगर भौजाई के लगे रह गयन त का सुहाग रात उनकर कैंसिल होइ गया? आज मनाई लेई ही। चल तै फट से निकल हट, खाना पीना बनाओ, निकल हट। जो तै अपने रूम में बच्ची जो, निकल। देवर, तू ही सोई गया रहा का? अरे भाभी, का बताई हम, भैया बिगड़ते ही रहत हैं। निकलबे अब तै? जात ही यार। जात ही। जो फट से टिफिन सिफिन तैयार कर, हम नहाए धोए भाई जात ही तनी ड्यूटी। जात ही। लइको के सोवत है। कहो भाभी, हम तो सोची तू सोवत हो, तू तो पहिले से उठी आऊ है। का बताई दीदी, रात भर हम सोइन नाहीं है। अच्छा, भैया सोहिन न दे होइहीं। अरे नाही दीदी, ऐसन बात नाही न, भैया तोहर रूमे में नाही आए हन। का करे नाही आएन है? उहे मोटका कुछ करे होई न, तबे नाही आएन है। नाही, असल में शायद भाभी की तबीयत खराब होइ गई, तो लिया के हॉस्पिटल चला गए। हाँ, तो अपने भतारे के ना लिया गई है। आ तार सुहाग रात रहा न, त का करे तोहरे आदमी के लिया गई है? अब हमें नाही पता दीदी। चल थई पूछी थी ना उनसे। ठीक बा, जा। हे भगवान, ई काऊ तू अनर्थ कई दिहे। इतना दिन तोहका यही बिना पूजत रहे, देवरे के हमरे बियाह करवाई दिहे। हमरे मन के बात नाई जनवाई पाया देवरे के कि हम उनसे प्यार करी थे, हम रहे चाही थे। हमें देवरानी से दिक्कत बनाई समझता है भगवान। इतना जान ला भगवान, अगर देवर सोई गए ना उनकर लगे, हम अपने आप के खत्म कई देब खून। ई का कहत हुआ? का बा दीदी, का तू घेरे रहत हू हमेशा, पूजा पाठ मनहू नाई दे तू। काहे हमरे भाई के रात जाए ना दू भाभी के लगे हमरे? त गा होते ना भैया के बान्हे रहे, भैया के तोहरे खुदे मन नाई रहा जाए, कहता ना हमें उनकरे में इंटरेस्ट नाई ने, ई ऊ, हमार तबीयत खराब होइ गवा रचकिया, त देवर देख लेहन त का होइ गवा? हाँ, त अपने आदमी ना उठाई पाऊ है। जानता हू गाड़ी ओड़ी चलावत हन, कतौ उलट पुलट देही डेरात रहिए, नाते देवर के लिए चली गए। रचिक बात तू सब पहाड़ बनवता हू। त हमरे भाई कहाँ लिया गया हुआ? जानत रहू का सुहाग रात रहा ना, भाभी के हमरे मारू जिंदगी बर्बाद कहीं ना हो। इतना दिन भाई के लाई कुड़ू जमू, अबे लाज शरम नाई, धोए कुल पीना आए हो का? काऊ कह दे हई? आ तब छोड़ दे भाई के पीछे ना। तब बियाह गवन होई गई ना तोहरे भैया का, अब का कह देता ही हम? हाँ, तो एक भाई की शादी से पेट नहीं भरत का तहर? तो हऊ चली जा अपने घरे। दीदी, अगर अइसन बात रही त हमार बियाह काहे करवाऊ, हमार जिंदगी काहे बर्बाद करत हो? ला बोला। त लइके रहे चाहत रहा ना दीदी, आपके यहीं काहे हमार बियाह करवावे लइ गए रहू?